एकदम चमकाई दे। कहा भैया, प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, मैनपुरी, इटावा, लखनऊ, कानपुर वाले, आइए, आइए भैया, आइए। अच्छा माल सस्ता में लेके जाइए। देहरादून का माल, पंजाब का माल, दिल्ली का माल, गोरखपुर का माल, बनारस का माल, सब भैया, सब एक जगह। सेकंड हैंड भैया, सेकंड हैंड मॉडल। जाए सारे, इतना जिन चिल्ला रे, नाहीं तो हम तोका उठवा ले जाई। आवा, आवा भैया, ले जा, अपने मन पसंद का गाड़ी ले जा, दिल खुश हो जाए, देवर चढ़े चाहे भौजाई। भैया। अरे? तू आवे नहीं, मैं कहिया, कहिया यार। नहीं आवत क्या? तब एक काम कर, है ने? अरे, मैं पोत देते। वाह, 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 वाह। वाह, वाह, बा रे भैया, वाह। गाड़ी चमकावे के तो मुँह चमकावत है। अरे भैया, पोआवा कहीं, कहीं, कहीं पे कहाँ, कब, कब, कब पैसा आए? को भैया? और का, बोला सारे। ए रे गुंगवा, पुलिस ले जाए तो सबके लेके जाए, हम अकेले थोड़ी जाबे, चोरी सबके है बा। ठीक है। बर्तन सारे के। देखा यार, बताइ देते हम कुल धंधा छोड़ दी, यहू छोड़ देब हम, समझ ले। अरे भैया, वो आवा खपके, आवा कगे बेकाए, पैसा मिले, पैसा। हाँ। अरे आवा हो भैया, आवा यार, कहाँ गए भाई हरी? आओ भैया, गाड़ी बेचाए? हाँ भैया, बेचब काहीं। हाँ? हाँ। बिचाए हो, बिचाए भैया। हाँ। कितने में बा? 1.5 लाख रुपया। अरे कौन वाला 1.5 लाख? ई। इमन कौन खासियत बा कि 1.5 लाख रुपया में? ए, बतावा ना क्यों का, क्यों बांध के? ए भैया, मैं एक का इंजन लगा बा, एकदम आके गइया कहे, आके गइया। ना भैया। आगे की नहीं चला थे, कहीं इंजन उंजन लाग नहीं तो आगी हमें ना चाहे, पनिये वाला चाहे, आगी वाला नहीं, हिसाब से बताओ। भैया, गए आप मुझे बाप कम ना होए। भैया, ये आँधी में भी उड़ाई सकत है, आँधी चलत रहे, उड़त रहे। नहीं, इतना महंगा नहीं। का हो? ए भैया, हाँ? गाड़ी वाड़ी बिचाए ना, हमारे साथ नौकरी ला पोछा मारे गया ना। हाँ। बैठ के था भी रखे है। हाँ, जा अपन घर में अपन। ए, यहाँ का कि कहीं भगाई दे रे, एक गना का है। ए, यहाँ का फ्री में यही है। अरे दिलवा ले गइल राजन, वाह, वाह भैया, वाह बेटा, वाह, वाह। का लखत है भैया? नमस्कार भैया। भैया, भैया नमस्कार। नमस्कार। इनको का भाई बेचे बने लगाया है का? नहीं, कोको की के रखे हैं। बेचैन भाई लगाए हैं भाई। हाँ। अच्छा, बेचे खातिर? हाँ। भैया, कैसे बा दमवा एकर? ए भैया, 1.5 लाख भैया वहाँ। 1.5 लाख। 1.5 लाख? हाँ। हाँ, हाँ, कैसे नहीं बोलत है? अरे भाई, 1.5 लाख में दुई गाड़ी आ जाई यार। अरे भैया, दुई गाड़ी के दाम ही बतावत है, एक गाड़ी थोड़ी बतावत है। अच्छा, दुई गाड़ी के दाम। हाँ। भैया, ई चाहे आँधी में चला, चाहे तूफान में, एकदम। ना भाई, हमें जहाज पे चले बोले। अरे नहीं, बताओ, सही बात बा भैया, सही बात है। हाँ। ए यार, सही से बताओ यार, कितने में दे रहे बा? अरे ए भाई, वो हमें लागत आपन बहुत खास है, तो भैया खड़े हुए हैं। हाँ, बताओ भैया। 3 लाख रुपये मिल जाए तो। अरे यार भाई, अबहीं 1.5 लाख में दूध देत रहला, अब 3 लाख में हुआ। फिर का दिए पकड़ाई तू? अरे भैया, हम चार गाड़ी के दाम बतावत हई। अच्छा, चार गाड़ी के। अच्छा, ये बताओ भैया, में खास बात कौन है? खास बात? हाँ। कहाँ बाटे? ये बाटी। ये आवा। बताओ। आवा यार, आवा। यार आवा, यार आवा। बोला भैया। देखे तो है नहीं? हाँ। गाड़ी के हेडलाइट है। और रात में गिरे बारे बरत ही। अरे यार भाई, तो जौन पाइपिया लगल बा, उ का ऑक्सीजन खरीदी लगल बा का? ए भैया, अगर जैसे पेट्रोल ना रहे ना, तू ऐसे धक्का दे देबा एक दइया, उ अपने आप चली जाए। हाँ, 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 एक बताउबे नहीं के है। है, भैया, आवा। अरे, मनो ई हेडलाइट हो, धक्का देले पे अपने आप चली, सरवा ई करी का हो? हाँ? आगवा जो लगल बा, उ का हो? ओ भाई साहब, हाँ। किसी दुकानदार के ऊपर हाथ उठाना कानूनन जुर्म है। हाथ उठाए का? हाँ। देखो मार सारे के, मार। गाड़ी बेचा अरे, नहीं बेचा, भाग, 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 भाग। पागल खवा। वहाँ पागल खवा है, ऊ। अरे पता हमें मारे हो तो चला दे। बहिरे सारे कैसे मार दे? गन्हौरा सारे करा है। आओ यहाँ। हाँ? आवा, आवा भैया, आवा, आवा। ए, आकू, कागे बुआ का कागे। ए, यार, झगड़ा के वहाँ काम करे थे। यही बात के कहू, अपन बिगे का कहीं। जाए सारे तहु जिन बोले, कागदाई नहीं समझा तो। अरे यार भाई यार, लगत एक्कौ न बिचाई पाए गाड़ी का यार भाई, कुल ले चले एकरे घरे में रखा सारे के। का रे, ग्राहक अहीं कि नहीं रे? अहीं रे, अहीं। ओ भैया। का भैया? ई तो हमरे गड़िया के जैसन लगता। अरे हाँ भैया, एकदम जान लो तोहरे गड़िया है यार ई। लेबे? का हो, लेबे? अरे भाई, का बोला हुआ जाता हूँ, चला गया। ए भैया, गवा। गवा? हाँ। सरऊ हाल चाल ले जा रहे हैं। अरे यार, चला भैया, घरे चले, समय होइ गयो। का भैया, गाड़ी बिकाऊ बा का? हाँ भाई, हाँ। तो यार भाई, गड़िया कहाँ, गोरखपुर का हो? हाँ भैया। और हई गड़िया इलाहाबाद का? हाँ, हाँ। हई गड़िया पूना का है? हाँ भैया। ए भाई, के है भाई, तू इतना पूछत है? सीबीआई वाले। सीबीआई? घुमा। हाँ भैया, भाग सारे। आवा भैया, आवा, आवा। अरे, दू ठे ले जा भाई साहब, चार ठे ले जा, कौनो दिक्कत ना है, घरे तक डिलीवरी मिले। अरे बोला भैया, कितना गाड़ी चाहे, घरे तक पहुँचाओ, फ्री होम डिलीवरी। उधर पहले नीचे, चोरी गाड़ी बेचत है उधर। अरे, अरे, अरे भैया, अरे, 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 अरे।